अरे भाई, अगर जिंदगी बची रहे गौरी शंकर, जान ला। अरे भाई, जाड़ा पाला का करबा? हालत खुदे खराब बा, का कही यार, देखा ता सालो ओढ़े कौन तापत है। बड़ा ठंडी है यार। हम तो भाई कोल्लो कर रहे, तब से बैठे रहे ताप के। तूने तू गड़िया ना धोते यार। अरे हाँ, गड़िया ना धोते, तोहरा उहे सहूर गड़िया सही कहा यार, नहीं फलाने कहत रहे हैं। फलाने कहत रहे। कल ये तलम हम देखे रहे। ई यहाँ कोल्लो करत रही भाई साहब, कौड़ो बारे रही थे। गड़िया के लगा? नाही, अगवा ऐसे। और कहा रहे, और क्या गड़िया बीच में बारत और जहाँ डोलत टहरत रहे भैया, कौड़े बार के एकदम जान तापत रहे भाई। अरे भाई, बहुत नीक काम करत। गोड़वा, गोड़वा। अरे, अरे बाबा रे। चल, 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 चल। अरे, पैंटवा में डाल यार। ठंडिया बहुत पड़त है यार, का पड़त तो बा, करबा? का करी, अंदर में डाल ले। अब यह समझ ले। अब तो दे दिया। का बात है? अब बैठे, बताए, बैठे। कौड़े तपवावत है। अब यही जान ले, दाढ़ी सरवा बड़ा बड़ा होइ गया रहा। काल हमरे मलकिनिया मार चिल्लात रही, जाना गौरी शंकर भैया। हाँ। कहा दाढ़िए बनवाए लिए, ना है जनता ना आए। तो हमरे गुस्सा लग, हम कहे, "यार, हमरे पैसे कौड़ी ना है, कैसे बनवाई, कुछ समझ में नहीं आवत है।" हाँ। तो गुस्सा सुबेरे सुबेरे गए, 10 रुपये लइ आए, धई देहे। हाँ। कहा तहिन जा दाढ़ी बनवाई ले, हाँ। और ई जो पकलकी दाढ़ी है, एका करिए कराई ले। हाँ। तो वह भाई हम गए, हमरे कुछ ना समझ में आए, 10 ही रुपये पाए रहे। हाँ। तो हम सोचे, यार, इमन का करी, अगर जाब तो बिंदे के लगे भाई 10 रुपये लइ लेही। हाँ। ऐसी बढ़िया भाई साहब, 2 रुपये के हम बिलेट लेहे। हाँ। और 5 रुपये के जवन है बिमल ले खाक चला, खाक चला यार, आए। हमरे लगाए तो मोबिल लगा दी, एकदम करिया हो गया, चला बिलेट, बिलेट ले चला आए। तो हमरे मलकिन कहत का दाढ़ी बनवाए, हम कहे, "हे बिलेट ले चलते मशीन से बनाई ले भाई।" अब भैया जब बनवाई ले आगे, सरवा इतनी ठंडी पड़त है, हथवा गोड़वा कांपत रहे। हाँ। ये देखता है, सरवा कट गयो है। मार खून निकला है। खून निकला है, ओकरे बाद से नारी बनाए है। हाँ। तब जा खूनवा ऐसे जात रहा नलवा हो रही है। तो मनई मार देखे कहत है, "अरे यार, एकर जवन है, कहाँ से कुल खून आवत है?" तब पता चली पद्दन दादा के नुकरो कट गयो है। ओहो। हमहू देखे ना, खूनवा में राती के देखे, हमार गोड़वा बुड़ गई रही। तब यार, हम गिर गए रहे, सरवा सबेरवा आए, मैदान करे जात रहे, देखे हमके का रहा, गोड़वा स्लिप करे गिर गए, वही हमके हम के कहाँ ठंडी लागत रहती है, भाई परेशान। अरे, का कहत है राजू? एकदम नदी अरे, का हो? अरे, ऐसा कहा भाई, हथवा गोड़वा फेंक ले, ठंडी में। अरे, देखा, कौड़वा मत लिया है। लिया जाता कौड़वा, और इतना ठंडी चीन यार, कौड़वा ए, गाड़ी में घुसेर ले तना, ताप ले। ठंडी पे ले, ताप ही बात सब। अरे भाई, इतना ते हाथ में ना काम करता है। चला भाई, ए पद्दन दादा है। अरे वाह। चल आओ, कौड़े पर, चल आओ, चल आओ। चल, चल, चल आओ, कौड़े पर, वही है। भाग, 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 पतनवा, भाग, भाग, पतनवा, भाग, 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 ऐसे। अरे, पतनवा नहीं खा रहा मैं, भाग, पतनवा वाले पे। ये मत आप, भाग, भाग, भाग। नहीं, नहीं, पतनवा वाले पे भाग। अरे, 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 पतनवा वाले पे ना। जो पतनवा वाले, भाग, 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 हट, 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 हट। का है, का है, ये का है, का है? अरे, अरे, पतनवा वाले में जा, जा तू से, ये कहाँ? अरे, पतनवा तो पतनवा कहीं का पतनवा तापे देबे भाई, अरे, तो आप तो बारे है, ये कहाँ चला है? बैठ, बैठ, आओ, ताप। अरे, अरे, साथ देना, ये तब, अरे, बतिया, बतिया सुनता है, ये यहाँ खाली अपने गौवाई करता है। ठंडी पालन सब जीव बचावे के है, समझा? अरे ना, तब तक वहाँ मिठा रहा ना, ये कहाँ लिया का? अरे भागे तुझे आरती से जा दे से। अब कहा था यार, तोहार खेतवा हो गया कि नाहीं? खेतवा का होई क्या है? के घंटा हो चलत? अरे सिंगा सवेरे चलाए, ठंडी में कहाँ होत? अरे आजकल जानता है? हाँ। बड़ा होंडवा बड़ा कम के चलावत है, ओका देखे रहा है। हाँ, सही कहा था समझत यार। है, बजट बनवत है ना यहाँ पर। हाँ। ये समझ 500 रुपये घंटा चलत, कितना चलत है? अरे, का कहा था, 600 रुपये घंटा ले लगे। और तालाब लोग भराई की बा? तालाब वाला भराए और गौरी शंकर तोहार गैरेज वैरेज का हाल चलत है? गैरेज भखड़े में गई भाई, कुल जानत है। गाड़ी फाड़ी अउते ना, वैसे बैठे रहे थे। आज तो देखे कौड़ो बार तापत रहा, हम चला आए, हमके जाती पद्दन कौड़ो तापत है, वहीं ताप मऊ आराम से। हाँ, हाँ। अरे राजू, इतनी ठंडी पड़ता है, बताओ तो ही, 15-20 दिन तो जितना जने खड़ा है, 20 दिन हो गया नहाए, हम जानते हैं। अरे, हमें तो एक महीने हो गए नहाए। बताओ, एक महीने से नहीं नहाते हैं हम। एक महीना हो गया, 2 महीने हो गए। अरे, बताओ। होई तकलीफ। ये 2-2, 3-3 महीने हो गया बा ठंडी पालन के नहाए सारे। अरे बाप रे पानी बाप। छुआ गया, साथ जिसम खराब हो गया। बहुत दइया नहा बमर गांड गांड। सब का राजू, नहीं बा, आज हम नहा, और पानी कतौ तेरही ओरही ना आई हो यार, ये ठंडी में। तेरही कतौ सुनान रहा, पता न बा, हम ना आई। हाँ, ठंड पता ना चलता है। नेवता और कतौ बर्थडे उर्थडे ना फनत का यार? नहीं यार, सब ठंडी में सब चुंगरा है, तो बर्थडे कहाँ मनावत है? ए, पद्दन भैया। का हो? सुनो, तू पूछत रहा बर्थडे उड्डे के नेवता? हाँ यार, पूछत रहे, कतौ बा का? हाँ बा ना, कोलैया के हियाँ से रही है। का बात किया? अरे, कोलैया के के खाता भरी है? अरे यार, सब किसी ने हल्ला मचा, सिर्फ तोहार नेवता है। हमार नेवता है? हाँ, चला संझक चलबा? अरे भाई, चलब न भाई, जब ये ठंडी में पानी पूरी, पूरी सूरी खवावे के रे। ए, हाँ, चल भाई, मौका लिया चला, मौका। अरे, ना कहत है लिया चला। लोग लिया जिन जा। पीछे चला। चल, चल, एक मिनट लिया चला यार। ए, एनहन जो सुनो तब। कुल मिला के लिया चला, का वो देखा अरे, पद्दन। अरे, सुन पहले। पद्दन हो। कोलाई खिया के खत्म हुआ है। अरे, का बताई? कोलाई के बाबू का? हाँ। कोलाई के बाबू खत्म भा है। ठंडी देखते ही यहाँ। अब के का भरोसा कब बाहर के खत्म होई? हाँ। चाल ठंडी में कुल बुढ़वा निपट गई। ए, बिना नेवता के जाबा, कचौड़ी ज्यादा जिन खाए। हम तोरे साथ चलब, ना हम खाब। ए, अगर बिना नेवता के चले, वो आधा पेट खाए, और जे फुल पेट खाए, जान ल कनवा के नीचे हमारा साँय साँय। अब भाई, जे पूरा फुल पेट जे खाए, सब तुरंते मार और जेकर नेवता बाटे, फुल पेट उहे खाए सिर्फ। और जलेबी कुल बहिन हमार बुनिया जिन लइया बा। बुनिया चोरा के जिन लइया। इतना हमरे पूरी के नेवता सुने हैं, इतना खुशी होई गया, खुशी के आंसू आवे लगा हमरे। आज यहाँ नेवता मिल गया ठंडी। तबे कहाँ से मेरे ऊपर का चुअता, भीज गए मजे के। का बताए अरे तब का हमरे देखत ना है। ओए होए, पनीर भी लेके और सुन पहले, और कोलैया बउआ। हाँ बा। कोलैया बउआ। अरे का बताई, गए रहे सबेरवा में, वो थाली लगा के लपोर के हर हर कोलाई के पीछे ना आ रहा, तो चारा हम फेंके है। सही में? तबे कोलैया तो है, आज स्कूटी कहते ही रहे। ओ, पता ना पाई। अब हम चलबो पीछे दो लुक्की लगाई दे भाई। धरा, धरा, धरा। तेरा ही, धर। आज तब है, एक दिने जवान है, जवान है, आज हम 15-20 दिने से का, एक महीने से उनके चक्कर में है। तब बोरा वोरा ले चला। आज काम कर, बोरियो वोरी ले चला जाना। आज 4-5 दिन हो गए, नंबर दे दिए है। बात और शुरू होता है। सारी पकलोला है, फेंकल और सुन, पहले हमरे मलकिनिया की बताए। ना ही तोहर मलकिनिया के बताए। कौनो देख सुने आता ना। हाँ। अगर ई बात लिखी है जो भाई केहू के, ए, बताई दे, हम ना जानी, हम तो जाए, बताई दे। कौड़ो वायरस के नहीं ना फैले। हाँ, और केहू अगर बताए हमरे मेहरारू के घरे में झगड़ा भाई जान लत, हम बहुत बता करत तुही सब सुने हैं। सुने का कहना है? ना, तो अगर सुन लेब ना, बताए तुही सब अगर हल्ला होई गए। अब हम जाते हैं, जाना हम जाते हैं, नहीं तो और नहीं तो जाता, कब जने चलबा पूरी खाए? हमार तो नहीं तो सवेरवे से है। सवेरवे से? हाँ। अब जैसे तू तो लेकिन हमारे पास मतलब अब हाँ चला है, दोनों जने सथवे चल जाए, खाए गया। चला ठीक है, नहा धो, अबे पचे उचे नहा धो, चला जाए ने। नहा धो के रेडी, हम जाते ही फोन कर तो लेंगे, हाँ? हाँ, बोरिये लेके चला, बोरिये लेके। मजे कचरा सब। आवा सारे बिन नेवता तो हम बुलाए है, तोहार बेइज्जती जरूर हो यार। चला, तोहार सब बेइज्जती जरूर कराब हम। जात ही।